हे अम्मा। का? कहत ही ना, अब गर्मी की छुट्टी लड़कियन क होइ गवा बा, तो सोचत ही चली जाई नैहरे, एक आध महीना रही, आम साम खाई ले, घूम टहर के आउब अपन आम उम लइके। अच्छा। अचार खटाई बनवा जाए तब। हाँ। हाँ। अरे राम रे, नैहर नैहर, जिनकर नैहर मोर देखा बा, नौसई गदहा बान। अब कहिया सिरका अचार लेके आए रहू? चली। काहे सिरका अचार? अब सिरका नाई सहतई त नाई लेके आई है, अचरवा त उबई करत है। अरे राम रे, हाँ। उहे ले आवत हुई एतना भरुका में। भरुका में। हाँ। का एक तसला ल केहू दे एक परात का? काहे के ना दे? काहे के माई बाप रही देही ने, भाई भौजाई रही देही ने। हमार माई बाप ऐसे नाई है ना, उललाए रहे बिटिये कुल तोहरी के नहीं है, जैसे तू कुल बिटियन के उलटे रहत हू। अरे उलटे न रहब तब का ना उलटे रहब? पतोहू बिना तोहार जरि जाए। जरि जाए। और जब तोहार बिटिया आई जाई ही, बिटियन के लड़किया कपड़ा देवावे लगबू, रोज बिस्कुट, टाफी, चूस आए, कुरकुरे आए, हमरे सब बिना जरि जात है। जरि जा, तोहरे जरि जा, सुलुग जा, तोहरे नैहरे के। हाँ, हाँ। हमरे नैहरे के। तब का? जर जाए, जर जाए करे हैं। जर जाए। जाई तब? नाही, ना जाए के बा। अब आई ये छोटकी काय होता है, तो कुदाई दे तू। कुदाई दे भाई छोटकी के। ओ, कहिए कुदाए है? कहत रही जाए बदे। हम कहा जिन जो, मान गई। चली हो। मान गई। तो इतना दिन होइ गया, साल भर होइ गया, बियाह गवन होइ गया, तो एकर का मतलब नैहर छूट गया का? हाँ, नैहर अब नाई रह गया बा। अब नाई रह गया। हाँ। जाइत एक आध महीना घूम टहरी आइत। जेकरे भाई होइ गयन, भौजाई होइ गयन, तो ओकर नैहर छूट गया। अच्छा। अरे जाए बियाहे गवने, कुछ परे गिरे जे जाई, वैसे उछड़ी रही ही। ऐसे ही तोहरे बिटिया कह दे तब। काहे कह देबू बिटिया के? काहे के? काऊ परा रहत है जौन तोहर बिटिया पहुँची रहत है? हमार बिटिया ऐसे ही आए। हाँ। ऐसे ही आए। ऐसे ही हमार मइये हुमई बोलावत, अब ऐसे ही जाबई। अच्छा, जाऊ। जाऊ। जाऊ, आवे कि ना बेटा? हाँ, इहाँ आवे कि ना? इहे आदत नहीं खराब बा, नट फान ले तू कतौ जाई आवे के रहत है। फान। जब होए तब नहीं, इहाँ धके बा, न बनवाई के, न खियावे के, न कहे के, चली है नु, हाँ। रोटी पोई के धई देई, जरी बरी, उ कह के, तब आउ हम खाई लेइत है। खाई लेबै, पी लेबै। तो पोई लेवा करे, काहे टेके पे सेकत हू? टेके पे सेकित है। पोई लेबै, अलगाई देबै, भूसी उज्जर कइ देबै। जानू कि आई, बड़ी उ भैया। हाँ। भूसी उज्जर कइ देबू। तब तो रोटी लग जाई, गाँव देखावे। देखा, हाँ, माँ पतोहिया कैसे बनाए बा। हाँ, ऐसे कहब, ऐसे देखाऊ। अच्छी अच्छी खाए है, अच्छा अच्छा, अच्छा अच्छा हमें बने के देवा करा। भतार की गाड़ा, जब होए तब नैहरे बदे फूली रही। भाई भौजाई वैसे बाएन, 10 जरा के नाती बुझे। ओका ऊ कह दे, दाग दे गाड़ी पर कि आई हऊ नैहर करई। भौजाइये वैसे बाटे। भौजाई, एक एक भौजाई हैं कि हरदम डाहत रहत हैं। ठीक बा, आवे तोहार बिटियवा। आवे हमार बिटियवा, आए। हमहू डाहब। आए। डाहब। हाँ, डाहू। डाहब। डाहू तो बताऊ तो है। हाँ, जानत हइन कि ना बोले। न छेदहवा पलटा लइके काटे। अरे जा तू, तोहाई एहसास है। तोहाई एहसास जौनी दिन छेदहवा फल ओथा लेके चिमटा लेके दगबू ही दिने तोहाई दाँत के निकरवाई दी। आवा। हाँ, आवा, आवा, आओ बे। बड़ी उ भैया, आवा, आवा। दीदी, का बने सब्जी में? हे दीदी, का भय? दीदी? का हुआ दीदी, दीदी करे हो? का या? का देता हूँ? का बोला का? का भा, का जान तू टिन्नान हऊ? टिन्नान हऊ, टिन्ना बहिने। केतना दिन से हमरे नैहरे वाले हमका अगोरत हन। कब अउबू, कब अउबू, महतारी कहत बिटिया कब अउबू? भौजी आई बाटे हमार बम्बई से, कहत आवा मिल जा, मिल जा। एक तो छोटकी बिटिया के उनकरे बर्थडे रहा, तबहू हम नाई जाए पाए, सोचे रहे जाब, जाब। पूरी सहेलिन हमार आई है, यहीं लड़कियन छुट्टी बा, घूमे टहरे, कहत हइन आवा, टिकोरा सिकोरा खाई जाए तब जाऊ, जाए पौतई नाई है। अब हम का करी, अम्मा जा तो पूछा चली जा। जिंदगी भर मनई एक्के कमरा में रह के उबियात ना है क्या? भतात नदी गड़ा परदेस में दिन रात टहरत आटई। थाने, दादर, बांद्रा, नाला सोपाड़ा, वसई, विरार, कल्याण कुल छाने बाटई। यही समय टहरत रौड़ा चौड़ा मारत और हम सबे यही एक कमरा में सड़त है, उबियाइत नाई हम। अब हम का करी? अम्मा तो ना पूछे ना जाए दीहिन। ना जाए दीहिन। तोहार त अम्मा के आगे चलबई नाई क्या, ते कुछ बोलतू नाई। हमरे आगे एकदम महारानी हो जाबू। तो का करे, उनके आगे माई हो जाई क्या उनकर? माई होई जाई का। गई रहे बूढ़ा के लगे, हम कहे अम्मा जात ही तो उललाई लिहिन। कहतिन कवन जरूरत बा, कौनो पूछत हन, कौनो पूछत हन। अब ना कूद के जातिन तब ना, नैहरे रोज। नैहरे पहुँची रही ही, बुढ़ाई दइया, बहनिया उरे पहुँची रही ही, रिक्शा कई कई, अपनी दइया ना आई, हम सबे सड़ी। हम कहे तोहार बिटिया हुआ है ना, तो हमहू सबे ऐसे कहब। इतना दूर बाही उनके नैहर, 1000 रुपया देही। हाँ, और सुन ना, हम उनसे कहे कहत हईन, जब नैहरे में भौजाई आ जाथिन, तो नैहरे ना जाए जात। हम सबे आई है, ननद ना आवतिन। अरे, उनका माई बाप मर गए हैं, कहत हिन कि हमार माई बाप बचपन में मर गए रहन, कहूँ ना जातिन। उनका भाई भौजाई ना जेकर नैहर बिलाइत बिलाइत बा, उ रोज आवत जात घूमता। इही दरिये चार पर हमार नैहर बा, तबो नाई जाए पावत ही। तो न सब कहत रहा, बियाह जब होत रहा, बिट्टी लगई करत ही, आए ऐसे लोटा लइके कोल्लऊ करे के बहाने अउबे, तब पहुँच जाबे नैहरे। कहाँ जाए पावत ही, साल भर होई गवा। तू ही बहाने जावा करे। एक तो नदी गाड़े हमार भैया हन, इनाय की गाड़ी ओड़ी लेके आई जाई, लिया जाई, उन्हन चाहबई नाई करते हैं, तो काव करे जाई। अरे भौजैया तोहार हरक देत होए ना, भौजैया तोहार बहुत निक थोड़ी न बा। हाँ, उहे तो हरकतई होए भतरा काटी। तब का बने बताओ, बैगन देखत हूँ चुचुक गवा बा। बैगन, अरे इतना चुकंदर आई बे, हाँ? हाँ, तब का ना, बूढ़ा रोज मिक्सर में पीस पीस पिया थी। हाँ, भाई कम खून भा बना, इतना खून खुदे गरमान रहती हमेशा। हाँ। कपार उनकर देखबू लालई भा रहत है। सबका खून पियत हईन तब नहीं बढ़त। अब एका पी पी हमार तहार खून पीही। तब का स्वाद मिल जाए त। कंटाइनेस, चला अब नंदो वही ने, हमहू ऐसे करब ना, का करे चली। कहो दीदी, हम अइया बहाई के आने बुआ मार खाता हूँ। हे राँड़ के बिटिया, हम नाई खाता ही, बुढ़िया खाए बा, समझू? बुढ़िया दाल बने, तब उ चपकार हेरे, ओमे गार गार के चापत है। तो कैसे तू बोलत हू है? जैसे तू सुनत हू है। जैसे सुनत हू। ऐस बोलत हू जना माई हो गई है उ है। माई बोलावत हईन दका, जो बूढ़ा बोलावत हईन। तो हईन जा, हम त ना जाब, इतना सुनाए हईन, हमें चढ़ी बैठी नहीं, ना आवत हईन, सब्जी काटत है, बैठी नाई है, सब्जी की नाई। हम सब्जी काटत हई, ए बैठी हईन। कहाँ काटत हई? बतावा ना, सब्जी जौन काटे हम काट लेत ही ने, जा सुना। का बनवे जात हो आदि का तू? जात ही चाय दे, जा। अबे चाय एक बार सब पिए, सब आओ, चस्का लागो चाही चाही के। छोट होई कि तुम्हार माई होई जाबू का? देश का हमका सुनाई चली जाबू, वहाँ बन जाए सबसे पहले तोहन भीख मांगे अउबू। भतार गाड़ो नहीं ते। चलत ही मजे का अदरक, लहसुन कुल पीस के फ्रिज में रख देबई। जब सब्जी बनवे के होत है, छिनियार छोले, निकोले, त पीसे, ऐसे लहसुन अदरक का पेस्ट बनाए के धई देब। सब्जी बनवे के हो, एक चम्मच ना ते काम होई आराम से। जल्दी से खाना वाना ले आवा, नहाए धोए। उतनी बेले चिल्लात रहिन, "कहाँ बाटू का?" अरे, बिटिया। पलागी माई। हाँ, खुश रहा बिटिया। अचानक तू आई गऊ? काहे, हमार नैहर हवाए ना सकित का अचानक? अरे, आई सकत हूँ, भले चली आऊ। का भ? का भवा का, उ घरे अब हम कदम न रखब। काहे की? अरे देवरान, जेठान, ननद सब आई आई बैठ बैठ खात जात हईन है। अकेले घरे कुल काम करी। ये कोनो बात होत है? अच्छा, ये बिटिया चुप रहा। ऐसे कहबो ना तो भौजाइये सुनिए ना तो खानवा पीनवा ना बनाई। जानू कि नाई? अब हम ना जाबे, जाए दे। जिन जाऊ, जिन जाऊ, 10 दिन, 15 दिन यहीं रहे, खाए पी ले, उ कह ले, और तो अलगाए जा। अलगाए जा, जब इतना उन्हन उ बाटेन, त अलगाए जा। हम गोहूँ, चाउर और बर्तन अर्तन कुल देबै बिटिया। हाँ माई, सहिए कहत है। हाँ। भौजी जो नया नया बर्तन चढ़ा बाटे है ना, हाँ। दई दिहे कुल चली जा। तब का? भौजी के बर्तन कुल हम हाथ धरे है। भौजी। आ भौजी, अगवा। आवत ही, पहले अलगियाई जा, भौजी बर्तनवा लेहे जा। अरे भौजी, मारू मतलब नाई रहा, जैसे अब जनता यहू पा लागी। खुश रहा। कैसन झरझरात हऊ बहिनी? कैसन नाई झरझराई बहिनी? का भा बहिनी? का भा, कैसन अलगियात हईन? कैसन अलगियात हईन? अलगियही न, एक्कई में रही कुल, तो हम एक्कई में रहबू? नाही, अब टाइम ना रहब का? चल। सबकी ना झगड़ाओ ना है। कैसन कथन भौजी बर्तन लेहे जाबे? अरे, तो हमार माई खरीदे बाटे है कि भौजी तू लइके आई रहू है? अरे चुप रह बिटिया, तू ना कई बोलत हऊ, तू जिन नहीं, हम बोला। ना लइके आए रहे, ये बूढ़ा हमें दे दे रही कुल। ए सुना, जौन बा कुल ने, कुल हमहा धरे है बर्तनवा, अपने पेटिया में। कैसन अपने पेटिया में हम सब ना यूज करब का? उही में तोहरो बा, उही में हमरो बेसहा बा, उही में सबके बा बेटउआ लिया लिया खरीद खरीद हमार देत रहा, तोहरे नाई नइहर। जा और ला, हमसे सबसे मतलब नाई बा, हमार सब करना जिन दू, जान। तोहार ना देबै, आग। मलकिन नाई है, खोड़हा हो, भगवान हो, जौन बिटिया। तोहार आग लागे, धुआं फूटे। ऐसे कैसे बोल देती रे माई? हाँ, ऐसे ही बोला था बिटिया। सुने के चक्कर में उल्टे पल्ला लेके चली हाँ, उल्टे पल्ला लेके चली आई। इही के मारे तो कहत रहे तोसे कि जिन बोला, जिन बोला, हम कुल देइत लेइत तू कहित। और देब, काहे के ना देबै? हम बेसई बेसई कुल धरे है, बर्तन धरे है, कुल धरे है, गई रहे है, बाल्टी साल्टी कुल खरीद के ले आए है। तोहार बड़की भौजी जवन है, भौजी भौजी करत रहत हूँ। जात रही नैहरे, आज हरक दिहा। हाँ, बढ़िया करे माई। तब का? आ जइहीं नैहरे, कुछ पावे न होई, तब? जाए चार दिन बैठी रही, वहीं खटी। जौन वही जहीं करी, वही यहीं कराई। हाँ, और का? यही करे। यही के बात है। हमरे दुखे सुखे की। तब का ना, छोटकी बाटे अपने टेस में रहत है। अरे छोटकी, टिबियान का। उ ने, उ दतहिया ने बहुतै खराब बा बिटिया। हमें लगत बड़की भौजी न रहत, उ दतहिया ने, न पानी दे, न दाना दे, न कुछ दे। हे पानी लिया रे बिटिया हमार आई बा। देख के गई नहीं ना कि एक लोटा पानी लिया के दई दे। काहे के देख के गई, काहे के लिए होता सुलुक गई बर्तने बदी। तू चुप रहा, कुछ जिन कहू। कुछ जिन हमसे मांगू, हम कुल तोहे देब, चाउर देब, गोहूँ देब, और भैया अरतन बर्तन कुल तोहार बोरा भर देबै, लेके जाऊ, और गाड़ी कई देबै। हाँ, तब पर माई, अब जाते मान जाए ना, जोने दिन जाए, वही दिन अलगिया। हाँ, वही दिन अलगाई जाऊ। और तोहरे दामाद के रहे खोद रही ही, और नहीं तो हमार लगे रहा, वो अपने माई के हम रही ही। अरे, नाई मतलब बा उनसे। अरे, तो ये क्या कहत हो भतार की गाड़ा हो, दमदवा न रहे तो कैसे रहबू? चली हम। अपने मइये चाटत है नदी गाड़ू। मइये के सुनत हिन, मइये के चाटत हिन, तो चुप रह। बड़ी उभई बैठी। हे भौजी, पनिया लेके आवतुन हो। भौजी तोहार ऐसे ही जर जात है, सुलुक जात है। ए दीदी, दीदी। बहिनी, तू न एके काम कर, न धंधा, दिन भर दीदी, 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 दीदी। काहे काम नाई कर, कुकुर नहवाए, सब्जी काटे, कुल करे नाई का? एके पेल्ला राख ले हऊ, दिन भर उही कुकुरी पेल्ला के चक्कर में एकदम बउराई गई हऊ। पता बा, सुफुनका आई हईन। अरे राम रे, सुफुनका त मर गई रहीन, कैसे वो आई गई ना अब? उहै न जौने के नकिया कटा रहा। रावण के बहिन रही ना, आई गई नो। चल, आजकल भगवान देखे के नाई मिलतन, भला सुकुन भैंस मिल ले। पगलई हऊ का दीदी, ननद आई हईन। ओ, बड़की माई आई हईन। कैसे हो आई गईन रे? अबे तो बुढ़ना हम जाए बिना सबेरवा कहे, त कहत हईन नैहरे ऐसे नाई जाए जात, तो उनकर बिटियवा कैसे आई गई? उहई तौ। रुक जात ही, गोली मार देब, रुक। गोली मार देबू? बंदूकिया कहाँ रखे हऊ, हो बउरान हऊ? एतना जने नैहरे बिदा हरक दिहिन, अम्मा पगलाइ गई हैं। कैसे बोलत हईन? देखा बिटिया, पैसा कौड़ी जवन दमाद देवा करे, मांग लेवा करे, न दे दे से अरे माई। हाँ, मांग लेवा करे और धरे जावा करे। केहू के देवरान जेठान होती नाई। हाँ माई, उ तो हम जानता ही यही। हाँ। अरे, ई के आई अम्मा? अरे, चिन्हत नाई हऊ का? नाही, हम नाई चिन्हत ही अम्मा, के आ? के आ? हमार बिटिया आ, और के आ? तो तोहार बिटिया यही का करई आई गई? कैसन नाई आवे, नैहर हऊ। हम त नैहर नाई गए। नाई जाऊ जिन जा। तू त हमका नाई जाए दीहू। ना जाए देबै, यही के बाटे बनवै खियावै बदे। त इनकरे ही अब के बा, यही आई गईन त? उनकर सासु बा, ननद बाटे, जवान उनकर सासु बा। अब हमार सास बा खोड़ही, हमार ननद बा, अब हम जाब। हाँ, हम नाई बनई पाइत, नाई कह पाइत, रहबू न का करबू? अच्छा, चार दिना बिना आए तो जाबू नैहरे? हाँ, काहे ना जाबई? तोहार महतारी इतना डाइन बाटे, इतना कंटाइन बा। तू डाइन, तोहार माई डाइन। हम काहे के डाइन होई? देखा, बोले न देही अब। बोले दे। हाँ, जाए बिदे पूछे आए अम्मा जाई, तू ललाई ली नाई जाए जात, भौजाइन रही, त नाई जाए जात। अब भौजाइन दू दू ठइन, तब उ आई जात है। ऐसे ही आई जइही। अपने बिटिया के ऊपर बीतत है, त बहुत निक लागत है। लागत। हम ई अंगूरी जिन देखाऊ। हम केहू के बिटिया ही नाई है। बिटिया नाई है। हाँ, हमार बिटिया ऐसे ही आए, हाँ। जरा चाहे सुलगे। त हमहू वैसे ही जाबै, चाहे जरा चाहे सुलगे। अब तू बनवा खियावा। कैसन बोरा ओरा लइके आई हऊ? बोरा ले आई हैं, गोहूँ देबै, चाउर देबै, बर्तन देबै, हमार बिटिया अलगे होए, और का करबू? ओ, जातई मान दिया बार देही। हाँ, ऐसे ही बार देही। बढ़िया बा। सास ननद निक ना रही त ऐसे दिया बरे। हमरा तो सास ननद निक नाई है, हम तो नाई दिया बाती बारत ही। अच्छा, का भई जाई भतार की गाड़ा हो? का भई जाई? अरे इनकर का भई है सास ननद? चाउर गाँव गाँव से हम लियावत हई, गाँज देत हई, और कह देत हई, कुल भरे बाटी, काहे के भतार गाड़ा तोहार ककैया का करबू? हे, मुँह ऐसे, ऐसे टेप लगा दे। टेप लगा दे, हाँ। टेप लगा दे। नटैया पे दे। बनाई के खियाई ने पही, कहीं ने पही। कहीं से जाए दे बिटिया पतोह है ना। और दीदी कवन जो तोहे अलगाई के, इतना दिन तोहर बियाह नाई भरा, हम सब इतना सहूर सिखावत रहे, हम तो तोहे बियाह नाई भरा तबई कही दे रहे, साझे जाबू सबेरे तू दिया बार चली आबू। तबई ने, तबई भाखे रहू ने, दिया बार दिही उधाउ, दिया बार हाँ, दिही। भाखे रहे तोरे बिटिया करतब वैसे ही रहा। करतब उरतब यही रहू खाली उहे लवंडन में निक लागत रहा। हाँ, ऐसे जहाँ चार ठे लवंडा रही, हाँ। उही जाए खड़ी हो जाबू। हमार बिटिया लवंडन में लवंडन में बड़ा निक लागत है तोहका। हाँ। ऐसे छाती तोहार फाट है। छाती फाट है। हाँ, हमार बिटिया ऐसे गए। हाँ। हाँ। ए भौजाई है ना, भौजाई माई समान होत है। तई ननद है, तई ननद है, कूटई चली आई है, आग लगावत है। आग लगावत चली। तोर बस चले त हमई सबके 10 चूल्हा कराई देबे, अपनी की नहीं जाने है। अरे राम रे। ए ननद है रड़ऊ। तई कुछ दिन बोल। तई चुप रहो, सी ले मुँह। हाँ, सी ले मुँह। हाँ। का करबे? आई हैं हमई ऊ कर। हमरे बिटिया के आई न पानी न दाना, उलुआई लिहे बाटी। कवन पानी दाना देई? कवन देबू? लिया के धरे हऊ? अरे, भतार की गाड़ो हमार रसगुल्ला बा, ओथवा में, डब्बवा में। लेहे आई 5 दिन के तेरह ही रसगुल्ला लिया के धरे हई। 5 दिन का बा, तीनों दिन ना आई बीता। हाँ, तो 3 दिन के रसगुल्ला खाई। हाँ, हमार बिटिया खाए। लेता। का रे माई, इतना दिन गिरब हमार? हाँ, दिन गिराबा। 3 दिना का, 4 दिना का उ बा। हवा लड्डू लिया ही ना। बिटिया आई गई, बुढ़िया के रोबई बदली गया। ऐसे ही रोब। अब लग तो पतोहू, पतोहू करे, बूढ़ी मारत, आ बूढ़ी मारत। ऐसे ही मारब, ऐसे ही मारब, देख, देख, जा। ऐसे ही मार। ऐसे ही मार ना, ऐसे ही मार, हम का करे जरी? हाँ, सुनो, सुनो, हाँ। सुनो, बारी। जात ही नैहरे चली जा बाई। हाँ, जा। जात ही। जा अपने भतरा से पूछ ले, हे भतरा गाड़ी, भतरा से पूछ ले। जाई दे तो जे। जाब। हाँ, जे। जे टंगिया तोड़वाई दे तोर। कैसे ई रड़वा आई बा? ए रड़वा, रड़वा गरियौबे, गरियौबे रड़वा। अब हाँ ज्यादा बोली ही ना तो कचर देबाई, बता देता ही है। तै काहे कचर देबे? हम कचरब, हम कचरब, तै काहे कचरबे भतार गाड़ी भौजाई के? आय, भौजाई कचरबे? हम अब हाँ ओकर हम झोंटा उपार के लागब मारे, देखे इनकर होश पैदल हो जाए। इतना क्यों का औकात नाई बा? हाँ। पुलिस बोलाई देब। हमार, अरे राम रे, पुलिस बोलाई देही, पुलिस के हम पूजे तब त दूर से गाड़ी आई जाए, पी पी करे त भाग जाबू घरे, पुलिस आई, पुलिस आई, पुलिस आई। अब ना आई दे रहा पुलिस। खुश है ना अब तई? अब तक खुश है ना? हाँ, ऐसे ही खुश अब जुड़ात है ना, तोर करेजा जुड़ात ना? ऐसे ही जुड़ाए, ऐसे हमारे बिटिया के दिन चौकी से ऐसे, ऐसे। नहीं थमाहूँ बाटी। फोड़ दे तू काहे हाँ, ना? फोड़ दे। ऐसे मुरिये नाई दे, हाँ, ला नाई ऐसे मुरिया। ऐसे तो कहिया ना दे। चली हो। आज का आज जाता ही नहीं है रे, तो ई भाड़ में जो। हाँ, जो, जो देखते हो तोर गात बा चली जाबे। चल। नैहरे वाले पूछते न हइया ही है। आधी दूरी गए, ना हमार बेटवा का तोर मूड़ी धइ के मुड़े के ले जाए तो कहे का। जो, जो नैहरे भका की गाड़ा। चलत ही आज का आज नैहरे निकल जा भाई, इनकर बिटिया टिटिया आई गई, हमें जाए खोए त कहीं ना जाइबा, ना जाइबा। कैसन दीदी, कहाँ तैयारी करत हऊ? जात ही छोटका नैहरे। नैहरे जात हऊ? भाई तम्मा बिगड़त रही, त माई मर जाइन का? भतार की गाड़ू का कहत हऊ? तोहरी माई का बताई दे, अब तोहर माई मर जाए। छिनरऊ नहीं ते। का बोलत हू, का ना? बे हमार माई इतनी जवान, हमार बाबू कैसे रही रे? अबे तक दुनो जने लगे सोवत हैं। हमका लाग हार्ट अटैक आई गया। हार्ट अटैक आई गया। माँ बाबू मर जाई, माँ इस पहले सुन लई त। अबे तक दुई खटिया बिछाऊ बने, वो सब एक खटिया पाई जात हैं। तो हम का करी? तब यहाँ चली जाबू तो बुढ़िया कुल लुटाई दे, कुल दाई दे। तो तू बाऊ देखू? हम कहाँ देखब? कहीं हमें चली जो घासे, हियाँ चली जो, हुआँ चली जो, बाजारे हाटे चली जो। बक, ना जाबे, छोड़, ना जाबे, जाए दे। ना जाबे, साड़ी फाड़ी धर, सही कहता है तै छोटकी, हम चली जाबे तब तय पूरा लुटाई देही, बिटिया के दे देही, एक आध दुई दिन रह जाता ही, देख लेता ही, इनकर माहौल ले लेता ही, तब अपन चली जाब। कहाँ माहौल ले लेबू? हम सुने अलगिया ही वहाँ का तन के भौजी के बर्तन वर्तन दे दे माई, अलगिया आई जा भाई। के पादे से? पादे से? का दीदी, तोहूँ जस बोला। अच्छा, तई मंजन नाई करे है। बप्पा रे बप्पा, दांत नाई साफ करतई। तोर मुँह इतना रोहिता की नाई गन्हाता कि का बोली। तू ते और हरदम बेइज्जती करत रहतू, आवा। चला बैठा उठा, चला आवा भेल बनवा जाए। हाँ, हाँ, चल हमहू तहू तेल बनवा जाए। का? ए, यहाँ आउ। यहाँ दुल्हनिया रचकता। कहतई जब हम नैहरे जाब ना, त तहू निकल चले। ई माई बिटिये राँड़ होई। हाँ, मतलब माई बिटिये ही मरावई हमसे सस का मतलब। नाही त उ लुट जाए, हमरा उ लुट जाए, तोहरा लुट जाए। अरे भतार की गाड़ो, ताला मार के चलब ना। हो। बुद्धि बटत रही तोहरी दइया भगवान लैट्रिन करे चला अपने बाबा के बैठा के चलब। हाँ। चल। चला अब। चल देखी का करत बुढ़िया। सही कहत आटे छोटकी, नैहरे चली जाबे तब तक बुढ़िया लुढ़िया को लुटाई ना है, बिटिया के दई ना है, ओइसे ही को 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 करत है। हमेशा जाए चलान हे दीदी, नमकीनिया लेके आऊ। आ? नमकीन। अच्छा, तुहू आऊ जीन। अरे माई। कहा बिटिया लेहे चला बर्तनवा, तो बिटिया ले नाई आई। हे देखा, ये ले एक लोटा लेहे जाओ। और हे देखा, हे खोरिया दिन ले जाओ, फुटहा बा। अरे तो हाँ, नका नका बर्तन देत है, अपन लेहे जा बिटिया, बोरा लियाई है वो। हाँ माई, बोरा लियाई है। कराही लेहे जाओ। एक मिनट रुक। हाँ, लेत आओ। हाँ, ए देखा, एमा चाह बनाऊ, जानो? अउ हे खोरा वोरा कुल दे, ए गिलास खूब बढ़िया बढ़िया लेहे जाओ। ए पौनी बा, पलटा भात ओत चलाऊ। थरिया देखत हऊ, एमा आटा सान लेबू अउ खाऊ लेबू। टोप हे देखत हऊ। हे देखा, हे यो लोटा लेके जाओ। हे कुकरवा था कवन निकाल लेहेस बकरा गाड़ी। कुकरवा तोहरे बाप का रहा? हाँ, बापई के रहा। एकरे बाप का रहा? हाँ, उही के बाप का रहा। एकर रणवा के लाज नाई लागत, नैहरे माई छितनियस बैठ के भौजाइन के दुनो में दरार लियावत। दरार लियावत, दरार। तो हम आग लगवावत रड़कट। अच्छे। जब ले यहीं रही, तब ले एकदम खाए दौड़ी रही, मरई अटकी रही, हम सबे रची मोटाने, ब्लाउज स्लाउज जब टाइट होइला, फिर आई गई। अरे राम, फिर आई गई। फिर आई गई। फिर आई गई, फिर आई गई। हला बिटिया लोटा। हे खोड़ा, ये कैसे बोलत है? तोरे, और बाबा निपुरा जाबू। निपुरा जाबू। जानू कि नहीं आई है? वो कलछुल ले जाओ बिटिया। जुड़ाता हूँ ना, तोहरा गड़िए भरत ना। बिटिया, छन्नी ले रहे हो, चाहिए छान लेवा की हो। हाँ, तब कर हाँ। ई कुल एक मिनट रही जे बगलियावा। हाँ, एक मिनट। हाँ, के करा? हाँ, हमार है गई। हमार है। सहे है। कहाँ से लेके आई खरीदे? तू कहाँ से लेके? हमरे नैहरे का है। नहीं, एक अच्छे है, ये सुटुकिया। सुटुकिया। अब कैसन तू हमार कुल फेंकत हऊ? ऐसे ही फेंक। टूट टट जाए तो तू देबू का? ऐसे ही फेंक। ए, थरिया तोहार है, तोहरे बाप का हउए, तोहर बाप दे रहे। नाम लिखा होए ना? नाम, पढ़ू, पढ़े हो। हमार ना आइया। हाँ। अब एका काहे? हमार बराबर फेंकत रहो। हमार कटोरी लियाओ। ले हाली। हमार लोटा लियाओ। वाह, वाह तोर। हाँ। वाह, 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 थरिया तोर। दे हाली से। दे हाली से। हाँ। एकरे लाज ना लागत है, सास ससुर लागत ही है। तोहरे बड़ा लाज लागत है। पैसा है। त एको शब्द जिन बोली। अरे तोहे शरम आवे चाहे बेशरम, तोर बियाह गवन कई उठा जाए के कतौ सुतारे से राव। बुढ़िया टुढ़िया के सहूर सीखे है, साझे गए सबेरे दिए बार के जीनाव। मिल मिला के परिवार में रहे से अच्छा रहत है। सुन। अच्छा दिन भर हम खटत रही, सब बैठ के महारानी में खाए, वो खाए। अलगे होइ जाबू राड़ के बिटिया, तब ना खटबू। हाँ, तो दो प्राणी बिना हम बनाई खाए। राड़ के बिटिया, राड़ के बिटिया है, हमार बिटिया हउवे त हम राड़ है। राड़ है भतार की गाड़। ले जो रे, ले जो कुल। भतार गाड़ ऐसे ही हंसी, ऐसे ही। ताऊ करू। तै खुदे रचतिन भाई है, तै। तै, तै, ले जाए हमारे बर्तन। बोरा में भर। हाँ। बोरा में भर, भर के देखाओ तोरा औकात होई के। ले जाबे तै। हाँ। आ जाब वही तोरे ससुरवा चढ़ बैठब। जो, जो। कह दे बेकर बबलुआ टोए रहा, रमेशवा टोए। अरे दादा, दादा, हमारे रिसिया के ना तब फटफटाई देबे। कौन रहा दई से रखनतिया? कौन बबलुआ रे? कौन बबलुआ तो तू कह रहा? जैसे नैहरवा में करे है ना, वैसे इन्हें पता बबलुआ, आज हम फैसला लेबे कर। बोलावे बबलुआ की। बोलावे। हाँ, बोलावत हई हम। हे माई, छोड़ इनकर सबे का बर्तन, हम ना ले जाबे इनकर सबे। नून रोटी खाए लेब, हम नैहरे कदम न रखब, बस। काहे करे? हम ना रखब। भगवान करई न रखा। जा। देख जाए दिन। एक मिनट ना रहब यहाँ ही। ले, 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 मार के गई हमार बिटिया, मार के गई। गई तो। हाँ, गई। अब हाँ बोलाए के लिए। सरम्फा। हाँ, चल हर रे। जाए दिन। पुई, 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 अब हाँ, हुर ले गई। का भा दीदी? बूढ़ा जरत भगाई देवा गई। हाँ, भगाई दी। अच्छा भाई, आज तो देखी मुर्गा बनाई। मुर्गा आग बनैले। पुई पुई। मुर्गा खात हई। डटा है, छे, छे, बाई। पुई पुई। देखो हमसे लागे तो दिन, हमसे लागे तो दिन, लागे तो दिन भतार की यारी। हरदम पुई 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 किहे बाइन, हम लड़ी क्या है?